भाइयों और बहनों, जैसा कि आप जानते हैं, हमारे देश के 78वें स्वतंत्रता दिवस पर आप सभी को ढेर सारी बधाइयाँ। ए, चल रे दखिनाही, अरे ताली बजाओ रे ताली। प्रधान जी इतना बढ़िया भाषण सुनाएन हैं। अरे बड़की जिज्जी, अबहीं में शुभकामना दियत हैं, भाषण वाषण नहीं सुनावत हैं अबहीं। तब रे, तड़िया तब बजहिन का चाही। जैसा कि आप लोग जानते हैं, पता नहीं कितने करोड़ लोगों की मृत्यु के बाद हमें ये आज़ादी मिली है। हमारे कितने भाई और बहन इस आज़ादी के लिए अपने प्राण न्यौछावर कर दिए, अपने प्राणों की आहुति दे दी। जब हमारा देश गुलाम था, तब हम 40 करोड़ देशवासी थे और आज हम स्वतंत्र होने के बाद 140 करोड़ देशवासी हो गए हैं। जैसा कि आप लोग देख रहे होंगे, हमने कितनी तरक्की, कितना विकास कर लिया है। इतना तरक्की करना सबके बस की बात नहीं है। भाइयों बहनों, जैसा कि आप लोग को मालूम हो, भले ही हमारे देश की अर्थव्यवस्था डामाडोल हुई रहती है, शिक्षा पद्धति में कोई सुधार नहीं होता है, लेकिन हमारे देश में, हमारे देश में और हमारे इसी देश में जनसंख्या वृद्धि दिन ब दिन बढ़ती ही जा रही है। हमने जनसंख्या के विषय में कितनी तरक्की कर ली है। का मतलब ये है कि जब हम गुलाम थे, तब जनसंख्या वृद्धि हमारी नहीं हो रही थी, लेकिन जब से हम आज़ाद हुए हैं, तब से खुलकर जनसंख्या वृद्धि हो रही है हमारे देश में। जैसे कि भाइयों और बहनों, हमें आज़ादी दिलाने के लिए हमारे कितने नौजवानों ने अपने प्राण की आहुति दे दी। हम सब मिलकर उन शहीदों का, मतलब कि उन शहीदों को नमन करेंगे और उन्हें बहुत बहुत आभार प्रकट करेंगे। आप लोग बने रहिए हमारे रंगारंग प्रोग्राम में। जैसे कि हमारे मोदी जी और हमारे अमित शाह जी, सब लोग हमारे इस मंच पर आए हुए हैं और अब हमारे श्री प्रधानमंत्री जी आप सबसे दो शब्द कहेंगे। हमारे प्यारे देशवासियों, होई गो, होई गो, ललकी दखिनाही, दो शब्द बोल दे मोदी जी, तालियां बजाओ, तालियां सब। अरे रुकिए श्रीमती मोटका देवी जी, आज हम आपके कार्यक्रम में हिस्सा लेने के लिए आए हैं। हमने आप लोगों का बहुत ही नाम सुना है कि आपके गांव का, आपके जवार का कोई भी प्रोग्राम हो तो आप लोग उन सब में बढ़ चढ़ के हिस्सा लेती हैं। आपकी विख्याति तो देशों विदेशों तक फैली हुई है मोटका देवी जी। मैं सोचा हम भी चलकर आपको आज देख लेते हैं, आपसे मुलाकात कर लेते हैं। अरे, हमारे कहने का मतलब है मुलाकात कर लेते हैं। हमारे प्रधान जी ने भी आपके बारे में बहुत कुछ हमको बताया है कि आप बहुत अच्छा गाती हैं, बजाती हैं, नाचती हैं, नृत्य करती हैं, तो हमें भी कुछ उसकी एक झलक दिखाइए मोटका देवी जी। प्रधानमंत्री जी, ई हमरे लोगन का बहुत बहुत सौभाग्य होए कि हम आप सबके सामने कुछ प्रस्तुत करे के काबिल है। मोटका देवी जी, हमने सुना है आप बहुत ही अच्छा गीत गाती हैं, तो क्या कुछ हमको भी सुनाएंगी? जी अमित शाह जी, हम अभी सुनाइत है। पहले तो मैं यहाँ उपस्थित सभी भाइयों और बहनों को, हमारे सभी अतिथिगणों को सादर सहित नमस्कार करती हूँ, प्रणाम करती हूँ। मैं इस भारत देश की नागरिक हूँ, ये मैं अपना सौभाग्य समझती हूँ। भाइयों और बहनों, जब से मोदी जी आए हैं, हमारे देश के प्रधानमंत्री बने हैं, तब से हमारा देश दिन ब दिन तरक्की करता ही जा रहा है। आज की रात मजा हुस्न का आँखों से लीजिए, वक्त बर्बाद न बिन काम की बातों में कीजिए। आज की रात मजा इश्क का आँखों से लीजिए। अरे मोटका जी, ये गाना नहीं गाना है, कुछ देशभक्ति गाना सुनाइए। अरे ठीक है प्रधान जी, ठीक है। हमका लाग कि हो सकत है मोदी वोदी जी का ई गाना पसंद आवे, तो हम कहे ला सुनाई देई दुई टोक। अच्छा ठीक है, लेकिन अब से ये सब गाना मत गाना। ओ हमरे देसवा कई ललनवा गजब सपनवा होई गए राम, सपनवा होई गए राम हो, सपनवा होई गए राम। हमरे देसवा कई ललनवा गजब सपनवा होई गई राम। ओ हमरे देसवा कई ललनवा गजब सपनवा होई गए राम। ओ कि बड़ा नीक लागे अपने देसवा कई माटी, बड़ा नीक लागई। नाही कौनो भेदभाव, अरे नाही कौनो भेदभाव, नाही कौनो जाति, बड़ा नीक लागे अपने देसवा कई माटी, बड़ा नीक लागे। अपने देसवा कई माटी, बड़ा नीक लागे। यही देसवा में पैदा भइल गांधी बाबा, यही देसवा में पैदा भइल गांधी बाबा। यही के तिलकवा लगावे नेहरू चाचा। अंग्रेजवा भाग गए जाने कौन राती, बड़ा नीक लागे अपने देसवा के माटी, बड़ा नीक लागे। वाह वाह, बहुत ही सुंदर गीत सुनाया है मोटका देवी जी ने। बहुत ही अद्भुत प्रस्तुति की है मोटका देवी जी ने। इसी के साथ मोटका देवी जी के लिए एक तालियां बजाई जाए। चलिए, अब ललका देवी जी, आप कुछ सुनाइए। जी प्रधान जी। लहर लहर लहराई हो मेरा झंडा तिरंगा, लहर लहर लहराई हो मेरा झंडा तिरंगा। झंडे के नीचे गांधी खड़े थे, झंडे के नीचे गांधी खड़े थे। गांधी का चरखा लहराई।